ये दीदी। हाँ। खनवा होइ गयल हो? हाँ छोटका, है देखा यार, रोटी पोई दे है और भात दाल है, सब्जी बाटइ है। अच्छा, उनके लेट होत है ना, टिफिन लेवत ही, हम पैक कर देती दीदी। हाँ, ने। त टिफिन ये ले आवा, हमरा वाला उनहू के दे दू। अच्छा, दोनों जने के पैक कर दी? हाँ, भैया के दे दे, देवरा के पैक कर दे, जात जाए ड्यूटी। ठीक है दीदी। हाँ, जाई हमहू छोटका से बर्तन उर्तन धोवाई ली, कहि दे पूरा खलिया के माज ना। एक तो गर्मी के सीजन है, इतना माछी भिनभिनात है, हट जा। कितना साफ सफाई रखा, लेकिन ई माछी ना जीव छोड़त हईन। चली देखी छोटकी कहाँ बा, मजवाई धोवाई लेई। पैक कइ देहो। हे छोटका। हाँ दीदी। आई तनी जा, बर्तन चट्ठे बाटे धोइ ले। भैया ये गए? भैया भैया अबे तोहार नाई गए, उनका कहे खाना पैक करे बिदा। हाँ। त खाना पैक कइ के देत हईन, देवरो चला जइहीं, हमरो जने चला जइहीं। हाँ, तब खलिया के माथ धोइ के धइ ना, दिन भर एक छुट्टी होइ जाए। ठीक बा दीदी। हाँ, का अम्मा तोहार दिन भर गोड़ पिरात रहत है? का करी, गोड़ पिरात हमार। अरे भाई, सझवा क मीजे रहे तोहार, कितना गोड़ पिरात है। तीन तीन पतोहू से खूब गोड़ मिजवावत हू। का करी बाई, पतोह मीजे नहीं त वैसे पिरात रहत। पाँचों उंगरी बूढ़ा घिये में बा। त और का ना? देखत नाई हऊ, धाई तू टांग धाई, हमसे डर के मारा मिजवउबे नाई करतीन। एकदम मीजे कहे नसई खसक गए। हम कहे तब जाए दे, तब तोहइन से ज्यादा मिजवावत हिन, तोहार हथवो नरम बाटे। त और का ना? चलो तू मीजे जिन, अब चला बर्तन धोइल फटस। ठीक बा, आवा। चलो। उन्हों खाना पैक करत हईन, नहीं धोइ लेती ना, आवा जल्दी। अरे बाप रे, आज लेट हो गया। कहाँ हवा हो? अरे खनवा ले ले जा। आवा ही। हम वहाँ ना आइब, वहीं से ले। का बा छोटका? ए दीदी, हो देखा जात हूँ, खनवा आई दे दे भैयो के बा और उन्हों के पैक कर दिए। ए सैया। दोनों लोग। बोला के दे देत है ना, नहीं जइहीं दे देहीं देवरव के। हाँ। आखिर दोनों जने का आसा ही पास बा। हाँ। का हो? कवन केमन बा हो? केकर कवन है? है भैया के दे दिए, है उनके दे दिए हैं। ला, ई तोहारे मन खाना बा, ई देवर के दे दी है ना। अबहीं तू सब खाना लेके आवत हू? कब्बई से हम सबे बनाई के रेडी है, तोहाई सबे पता ना कहाँ बाया। तो जूता चप्पल पहने में ना, कैसे चला जा? छोटका, कब्बई तू बनाए रहू ना, पैक करे रहू। हाँ दीदी। तो काहे लिया के दिहू ना जल्दी से, तोहे कब्बई कह रहे दे देना। नहाए धोए ले, ओकरे पहले खाना वाना बनाए के टिफिन बैग के रख देवत जाओ करे। चला काली सोई जाए टाइम से, जा। ऑफिस जात की चाहे जिन कर, आराम जाओ कर। तोहे कहे रहे ना छोटका, पैक कइ दे फटाफट, हम बनाई के आए त। हम पैक कइ दे रहे हूँ, आप क्या गोरे लगली है? हमई का गोरे लागू? हम त छोटकी के लगे गई रहे, कहे कि बर्तन धोई ले, अम्मा से गोड़ दबावत रही, तू तो गई बेचारी धोवता, लेट कर दू। फिलहाल चल जा काम करा। ठीक है दीदी। हाँ, बर्तन वर्तन फटाफट रखवाई ले। ए दीदी, सुनत हिन, आज हम लोग काम करके ना चलें लूडो खेलल जाई। हाँ, ठीक बा, चला, पहले काम तो कइ ले। ठीक है। और लड़कन के 1 घंटा पढ़ावा लिखावा करा। ठीक है दीदी। हाँ, जा। ठीक। बर्तन माज के धर दी। का हो छोटका? का हो दीदी? दीदी तोसे बर्तन माजे कही ना? हाँ दीदी, कही ना बर्तन जा तू धोई ले, दीदी खाना बनाइन है, हम कहे ठीक बा। हाँ तो तू माज ला, लो हम धोई ली छोटका। रहे दीदी, हम धोई ली। अरे नाही लो, हम धोआ लेती, का होई गया? माज माज दा तू, हम जल्दी जल्दी धोत ही ना छोटका। लेकिन दीदी हो, दीदी बड़ी अच्छी है न। कौन दीदी? अरे दीदी। हाँ, बड़की दीदी ना, हाँ, वो तो बहुत अच्छी है। और झगड़ा होबो नाई करत हमेशा बीच में ना। काहे के झगड़ा होई जब दीदी इतनी अच्छी है तो? दीदी से कुछ मांगा तुरंते ला के दे देनी, लगबे ना करत कि जेठान है। तब का ना। लेकिन जौन चीज मांगा दीदी अच्छे से दे देती, नहीं होती नहीं ने। और का? ऐसे दीदी अच्छी होबे करती। तबे तो हमरा लोगन के बीच में कभी झगड़ा ना होला, खाली दीदी के नाते। और सबके घरे देखे लो कैसे देवरान जेठान में होला, केहू पटबो करला। का ना, और सबके झगड़ा हो जात है। जल्दी जल्दी मांजा छोटका, धोए ली हम कुल। चला माज लेवा जाए, फिर ओकरे बाद घरे के पूरा काम करके बैठे। दीदी खुदे आधा से ज्यादा काम करके धर दिए हैं। दीदी काम कर भाई। हे दीदी। हाँ छोटका, कौनो काम है का? चला। तोरे नैहरे से फोन आवत रहा। नैहरे से फोन आवत रहा? हाँ। हाँ मम्मी, नमस्ते। का? कैसे? हैं? 20,000 रुपया? अच्छा ठीक है मम्मी, तू परेशान मत हो, हम कौनो जुगाड़ लगावत हई। हाँ ठीक है, रखा फोन। हाँ, हाँ, हम बताइब तोके शाम तक। ठीक है मम्मी, रखा। का भा दीदी? अरे छोटका, हमरे घरे जानत हू, जौन चाचा के लड़कवा ना है, वही का एक्सीडेंट होइ गयल ह। और डॉक्टर 20,000 रुपया बतावत हन, अगर तुरंत इलाज ना होई तो फिर उ बचबो ना करी। दीदी, हमरे लगे 5,000 बा। 5,000 छोटका? दीदी से मांग ला ना, नहीं है ही ने। कैसे दीदी से मांगी छोटका? एक दाईं मांग के देखा। चला पहले साजी की अइहें, इनसे बतियाइब न, तब दीदी से कुछ कहा। पहले इनसे देख ले। ठीक। तू 5,000 धइले हो न छोटका? ठीक है, तू 5,000 धइले रहा, साजी के हम इनसे बतिया के, ठीक। तब दीदी से कहा। ठीक। चला छोटका। ये यार, बहुत गर्मी बा। आइ गई ना कामे पर से? हाँ, आइ तो गए। अच्छा ठीक है, हवा ले, हम पानी लेके आवत है। पानी। एक ठे बात कही आपसे, बहुत जरूरी है। हाँ, बोला। वो घरवा से मम्मी फोन कइले रहनी, चाचा के लड़कवा के एक्सीडेंट हो गयल ह। अरे बाप रे, कैसे? वो बाइक से जात रहल, कोनो साइड मार देल ह। ओ, तब? तो एडमिट है, 1 लाख रुपया लगल है। तो वही में मम्मी कहनी, अगर 20,000 के जुगाड़ होइ जात ह, तो हमहू दे देत, मदद कर देत, फिर बाद में अपन देती नु। तो छोटकी से कहली है, तो 5,000 देवे के तैयार है, अगर जुगाड़ हो पावत तो 10-15 हजार के आपो व्यवस्था कर देतेन। हम कहाँ से देई? हमरे लगे एक्को रुपया नाहीं बा। जेतना कमाई कुल भाभी के देई तो भैया के, उन्हीं सब मालिक हैं। हमरे लगे एक्को खूटी कौड़ी नाहीं बा। तब कैसे जुगाड़ होई? तब का, जा भाभी से मांग ले एक दाईं, दे देई। हाँ, छोटकियो कहत रहली, एक बार दीदी से कह के देखा, दीदी मना हाँ, तो एक दाईं मांगे चाहे ना, मांग के देखा। ठीक, अब अब इतना पैसा कमाए के देई तो देबे करी, 15,000, 10,000, जौन भी होई। ठीक, अब चलत ही दीदी से। हाँ, एक दाईं मांग ले। ठीक। ए दीदी, दीदी। का बा छोटका? ए दीदी, एक ठे बात कहे के रहल आपसे। कहा छोटका, का भा? उ घरवा से मम्मी के फोन आल रहल है। हाँ। तो चाचा के लड़कवा के एक्सीडेंट होइ गयल है। कैसे? उ जात रहल है, बाइक वाला साइड मार देले, बाइक से जात रहल। अरे बाप रे, तब का भा, चले के बा का देखई? नाही, उ मम्मी 20,000 रुपया बदे बोलनी है। अच्छा। तो छोटकी से कहली तो ओकरे लगे दीदी 5,000 रहल है खाली। तो एमन कौन टेंशन वाली बात बा? का करे छोटकी से लेत हू? का उ कमात है का? पैसा त कुल हमरे ही लगे रखात है ना, त तोहे हमरे लगे आवे चाहे डायरेक्ट ना। घरे का आखिर मलकिन हम हई, त कौनो दुख सुख होए तो केसी कहबू? हमही से कहबू ना। हाँ दीदी। छोटकी से पैसा लेके जरूरत ना रहे, खर्चा बर्चा भी ना। हम देत ही, रुक, खड़ी रह 1 मिनट। दीदी कितनी अच्छी हैं, एको बार हिचकिचानी ना कि नैहरे हम देत हई। दूसर जेठान रहत तो देबे ना करत। ला छोटका, इतने में काम होइ जाए ना पूरा, 20,000 है, ला। हाँ दीदी। कैसे देबू? जाइब दीदी। जाबू? हाँ। जा चली जे, घंटा बिदा लिया जा देवर के, खाली होते। हाँ, जाती हूँ नहीं साथ। हाँ, जा, आराम से जाऊ। ठीक। और जाए लगू 1 किलो सेब संतरा कुछ बजारे मिले लेहे जाऊ ना, एक्सीडेंट भवा छुच्छे ना जाए के देखे बिदा। ठीक। ठीक? दीदी। पैसा बा छुट्टा ना? हाँ दीदी, है छुट्टा। जा। ठीक। आराम से जाऊ, देवर के लिया जा। ठीक है दीदी। हाँ, गाड़ी के चाबी उही टांगे है अलमारी में। अच्छा। ए सुना, तू सही कहत रहला। देखा, दीदी से कहली, एक बार के कहले पूरा 20,000 रुपया दे देनी है। तो कहत रहे मांग ले तू, दे। अच्छा ठीक है, छोटकी के बता देते, फिर हम लोग चलल जा, देवल जा 1 घंटा खातिर ने। चला ठीक बा। हाँ, छोटकी के बता दी, 1 मिनट रुका। ठीक। लेट जाए, लेट जाए। देखिए, चोटिया न दबाए। का भा दीदी? अरे छोटका, का बताई, अस्पतालो ना पहुँच पाए तब तक ई कुल होइ गयल। कैसे भा? अरे जात रहने लियाए के, तब तक अगवा से ट्रक आवत रहल, साइड मार दहले है। हे दीदी, दीदी हो। हे। अरे छोटका, ई का भा तोहका? अरे दीदी, अनहो के देख ली है, देखे इधर। बाप रे बाप, का भा तोहई सबे के? अरे दीदी, जानत हिन, हम लोग जात रहली, अस्पतालो ना पहुँच पौली है, अगवा से ट्रक आवत रहल, साइड मार दहले। हे भगवान, तोहे कहे रहे आराम से जाए बिदे, एक ओर से जाए चाहत रहना, आराम से गाड़ी चलावे चाहत रहना। अब वहाँ जब एक्सीडेंट भयल दीदी, गिरे, तो ओकरे बाद जब आँख खुला तो देखत ही उधर लेटा रहन, हम इधर पड़ी रहे हैं। उ तो कहा दीदी, एक ठे आदमी रहा, ओकर भला होए, उहे बेचारा एम्बुलेंस बुलाइस, उहे अस्पताले पहुँचाइस और उहे यहाँ तक पहुँचाइस। तो अपने पापा के लगा गई रहू कि नाहीं? कहाँ पहुँच पाए दीदी, पैसा ऐसा रही, हम पता नहीं के ले लीस। चलो, पैसा पैसा गा छोड़ो, तोहर सबके जीव तो बचा ना। देवर के आराम बा, ठीक है? अरे दीदी, देखा उनकर हथवा है। अरे बाप रे बाप, इ त हथवा फथवा कुल छोलाई गवा बा एतना। देवर के तो गहरी चोट लाग बा। उनके ज्यादा लाग बा दीदी, हमके कम्मे लगल बा। कम्मे लाग बा, मुँह सो फाड़ी ना हो या खून चुअता, कहत हो तोहे कम लाग बा। दवाई वाई ले रहू कि नाहीं? हाँ दीदी, डॉक्टर दवाई दिए हैं। हे भगवान, अब अम्मा जनही त कहीं ल। अब अम्मा देखी त कहीं ऐसे कुल होई गया बा। तब गई हन गोरू चरावई। अस्पतालो ना पहुँच पाए माई। पता नहीं केकर तू मुँह देख के आज उठी रहू छोटका। पता नहीं दीदी केकर मुँह देखे रहे, हमार कर्मे किस्मत खराब रहा है। और कतौ तो नाहीं लगा? हाथे गोड़े में नाहीं लाग दीदी? नाहीं, ये दे लगल है यहाँ पे पूरा। पिरात हो, पेन किलर खाऊ? हाँ दीदी, दवाई वहीं खाए, डॉक्टर दिए ए छोटकी, जो अंदर और देख कतौ अगर चोट लाग होए, हरदी पियाज चुरई के छोटकी के अरिये बांध दे। ठीक। खून ऊन जैसे जमा होए, त फाट जाए ना। ठीक बा। हाँ, पियाज पीस दे, हरदी मिले के सरसों के तेल में गरम करके इहीं छोप के बांध दे केथौ से। और संझा के सोवे लगी ना, देवर के दूधे में हल्दी डाल के देहे गरमा के पिए बिदा। चोट के दर्द खींचे थोड़ा। ठीक बा। दीदी, पैसवा कुल पता नहीं केला। अरे छोटकी, जाए दे, पैसवा का पड़ी बा तोका? तोहार सबके जियरा बचा ना, बहुत पैसा है। जना इनकर से जीव बच गया, तब? पैसा जाए दे। मानत ही देवर के थोड़ा लग ग ज्यादा, कोनो बात नहीं, एक आध हफ्ता रेस्ट करिही, ओकरे बाद ड्यूटी जाए लगही, त पैसा अपन जो नेहर कवर होता, ओहर हो जाए ना सही। पैसा का चिंता ले हो, ग त ग, उ त कमाई के फिर देवर हमका देबे करिही। चला तू आराम करा, अंदर चला। छोटका अंदर लिए के जान है। जा अच्छे से आराम करा अंदर तू। हे देवर तनी उठा, आवा बैठे हर। गोड़े ओड़े में त नाई लगा? लगा बा तनी तनी। कहाँ लाग? घस घुस गया बा। अरे मोरी माई, एकदम दर्राइ गया बा, चमड़ा दिखाता अंदर का। इहू घाव लग गवा बा का? कैसे का भा रहा देवर, आई तनी बतावा। कुछ ना, हम सब जात रहे, तबे कहीं पानी पूरी के दुकान बा, ऐसे ही ताके लागे तो नजर हट गई और ट्रक वाला छुआ के चला गए, हमसे घसाई के तब। तो पानी पूरी के ठेला देखावे लागिन तो तू आगे ना देख के ठेला देखे लागे। ध्यान दे चाहे ना, तोहे गाड़ी चलावता है इतना दिन से, तोहूँ मेहरारू चक्कर पानी पूरी खाए वासा भर है। पैसो ले रहिन 20,000, उहो पता नहीं कहाँ गवाए दिहिन। पता नहीं, हमसे तो होश में आए रहे। केहू बचाए रहा तोहे से बे, के रहा? पता नहीं। चला जाए दे, कम से कम तोहे से के लियाई त गा हॉस्पिटल। मानता ही लइ गे 20,000, कौनो बात नहीं, ओकरे बदले जना पहुँचाए दवाई त भर टाइम पर, नहीं दुनो जने वहीं परा रहता। जाए दे, तू आराम कर, लेट। लेट जा, लेट जा। हे भगवान, का होई गयो अब घरा के? का भा भैया तोरे? गिर गए। कैसे गिर गए? जहाँ जात वहीं फोर कूच के आवत है। नसीबिये खराब बा, गिर गए। नसीबिये खराब बा, जहाँ जात वहीं दूसरा फोर कूच के आवत है। देखत है कपारे में, गाले में, आ कुल हाथे में, अरे बाप रे, का जानी कैसे गाड़ी घोड़ा चलावत है। कतौ जिन जावा करत जे गाड़ी घोड़ा लेके। होत रहत है। होत रहत है। ओनहु के त नाई लाग? लगा बा। ओनहु के लाग बा? आन्हर होई हो चलत जाबा बीच रोड पर, त का होए? इतना चोट लग गई, गोड़वा में लाग होए। हाँ, लगा तनी से। तनी से। तना तनी तोहरे कुल भा रहत है, टूट टट जाए तब कहबा कि हाँ लाग बा। बतावा, इतना हाथे में लाग बा, या चमड़ा एक तह के उचरि गया, कपार फूटा बा, गाल करि गया भा। दीदी, लवे हमहू कुछ कह दी, हाथ बटा दी आप। अरे नाही छोटका, अपन हालत देखबू की जा देवर के ख्याल रखा, उन्हें टाइम टाइम पे देखा, पानी दाना जौन चाहे दे। अपने यही हालत में कहत हऊ दा काम करी। अरे तो का भेल दीदी, लमे हम बिन दे। नाही, पागल हऊ का? इतना दिन बहुत हमार सबे के सेवा करू, जब इहू दिन रात बिदा हम सबे ना रहब त का मतलब बा? जा आराम करा, उ देवर के ख्याल रखा। हम और छोटका मिल के कई लेब ना, चौरे बीने के बा, खाना ही बनवे के बा, और लड़ी थोड़ो ढकेले के बा। जा आराम करा। हाँ। दीदी हो, कहत ही अब हमहिन से काम करे के पड़े। हाँ, बतिये तू सही कहू, करे के पड़े त करे के पड़े, त का भवा? निखिल हमसे कब इनका से कमो करब, ऐसे निकाल जइहीं तब त सहिए बा, हमसे इनकर गाड़ी धोआई कब तक करबे? ऐसे काहे कहत हऊ छोटका? आखिर अपन छोटो ही छोटवार हन, तोहरो जेठउत हन, होत हन परिवार में, बिहान हमरे मनसेधू संगे बा, तोरे मनसेधू संगे बा, तब? हाँ दीदी, सही बात है। देखत हऊ इतना चोट लाग बा, तब वो बेचारी दौड़ी आवत काम करे बिदा। हाँ। त ठीक होइ जाए त कुलई काम करे। आराम कर ले, हमसे बने खा ले, का करे घुमा जे धोए गटबे की। इहे बा कि हमेशा उ पैसा देत रहन देवर। अब बीमार हन, कामो पे नाई जातन, उनकर सैलरी कट जाए, 15,000 महीना पावत है, ना 5,000 पइहीं। हाँ दीदी। कहाँ जाता ही है ना, न जही तो उहो न मिले, हमें खाली उही के टेंशन बाटे। सही कहत हऊ। हाँ, अउ अगर मान ला नौकरी कहो, अगर ड्यूटी पे न जइहीं त कैसे हमार सबे खर्चवा चले? उहे त कहत ही। हमरे मनसेधू क कमाई त खाली पढ़ाई लिखाई, दवाई दर्पण में चला जाता टाई, उन्हीं के अस खर्चा चलत है देवरे के कमाई से। घरे खर्चा नहीं तो चलत। तब, और तोहार आदमी खेती बाड़ी कुल देखत हन। और का? इहे ही एक टेंशन बा, बाकी कौनो दिक्कत ना है। चल फटाफट चाउर बीन ले, डाल द, खाना होइ जाए, और खाना खाए के उनका दवाई खाए के बाटे। एक ओरी चावल डाल दे, एक ओरी दाल, हो जाए। हेलो। बीन के इही मिलाइ लहू, ओकरे बाद चावल फटाफट डाल दे ना। खाना जल्दी बनाऊ, काहे कि खाई तब दवाई खाई दोनों जने। और अम्मा के गोरू सोरू चरावे जाए के बाटे त। अम्मा के तो रोटी चाहे। पोई दे दू ठे ना, उनहू के रोटी ये चाहे। डॉक्टर मना करे होई के जान। देवर के? हाँ। तोहार त जेठउत लगी ही ना। हाँ, उनहू के रोटी चट दे दू, दाल थोड़ा पतील बनाऊ, दाली के पानी पीही, फायदा करे। तनी जाई देखी हम आराम बा कि नाय उन्हीं। ठीक। तू कइ ले। अरे बॉस के फोन। हेलो, क्या? अरे सर, ऐसा मत करिए सर। का भइल हो? बॉस के फोन रहा। का कहना है? कहन तोहार जो अब नौकरी जिन आया। मना कर दियन? हाँ, हमरे जगह केहू और आइ गे। कैसे? मतलब यही मुसीबत में उहो निकाल देना है। गरीबे का आज तक केहू साथ ना देला तो वो कहाँ से दी हैं? चिंता जिन करा, कौनो न कौनो नौकरी कर लेबै। का नौकरी करबा, दवाई खा। जब नसीब खराब होता है तो ऐसे ही होता है। इतना दवाई बताओ, कहाँ से खर्चा चली? ला। खा ला कुल। खा ला, हम जाती दीदी से बताए दे। दीदी के जानब जरूरी है ना? ठीक? हाँ। ए भगवान, परेशान हन घरे वाले, का होई गवा? का भा दीदी, कहाँ जात हू? कहूँ जात ना आई छोटका। परेशान लागत हू बड़ी। परेशान होए वाली बतिया है छोटका। का भा? तोहरे जेठ के बॉस फोन किए रहन है आज। हाँ। उनके कहेन है आज के बाद अब तू नौकरी पे मत अइहा, तोहरे जगह पे दूसर आदमी आइ गयल है। जा दीदी, हमार आदमी कमात हन और दीदी का आदमी कमात हन, खर्चा चले न। हाँ तो ठीक है छोटका, लेकिन इहो कमात रहन तो ज्यादा मदद होइ जात रहा है। खाए पी लेबू न। उ तो सही है बा छोटका, लेकिन अब अपने का आपके ना अच्छा लगाला। इहो कमातन, तीनों जने कमातन तो ज्यादा अच्छा रहत, तब बचबो करत। देखा भैया कितना चोट लगा है, का भाई नौकरी छूट गया, दूसर नौकरी लग जाए। दीदी देखा पैसा दीन है, नहीं आई नहीं ने। नाहीं छोटका दीदी एको बार हिचकिचानी ना, तुरंते माँगे, तुरंते 20,000। तब का, दीदी बहुत अच्छी हैं। तुरंते 20,000 दिहिन। अब बल्कि जौन तोसे 5,000 लेवे कहत रहे ना, दीदी मना कइ दिन, कहिन ओसे मत लिया, ओकरे लगे रहा दिया, हम दे देते पूरा पैसा। ठीक है छोटका ने, चली दीदियो के बताए देई, और हमके पूरा विश्वास है कि दीदी के तनको तकलीफ ना होई, काहे से इतना दिन से उहे तो हम लोग के केयर करत रहनी है ना, कब्बो हिचकिचैनी ना कौनो चीज खातिर कुछो मंगली। ठीक है छोटका, जाती दीदी के बता देती ना। इनकर भतार के नौकरी छूट गया, अब हमार भतार कमा के दे, तब ऐसे खाई, इनकर से चली गांड धोई। दीदी, आज इनके बॉस के फोन आल रहल है, तो उ कहना है कि तू अब नौकरी पे मत अइहा, तोरे जगह पे दूसर आदमी रख लेल है। का? हाँ दीदी। ए दीदी, अब इन भैया तो कमात हैं न, कौनो दिक्कत ना होई न? कौनो दिक्कत ना होई। हाँ, हम कहली छोटकी से कि दीदी बहुत अच्छी हैं, इतना दिन से केयर करत हैं हम लोग के। और का ना, कुछ दिन और देख लेब, ओकरे बाद त कमाबे करी। हाँ दीदी, ओकरे बाद तो कमेबे करी। जा खाना खा ले, बनाई के धरे हई। अच्छा ठीक है दीदी। आई रहिन गुड न्यूज सुनावे, जीव तो जार दिहिन सुनाई के। पैसे के लालच के मारा त इतना दिन से इनकर घर धोवाई करत रहे, गड़ गुलामी करत रहे, पैसवा के मारा ना। जब कोर्री कोर्री नोट पावत रहे तो सेवा पानी करत रहे, अब आग नाई देव जरह जात जइहीं। पसरा हैं इतना तरह खाली खात हैं, रोज दवाई 5,000 का आवता, कहाँ से आए? इतना थोड़ा मैं कमाई के दे हन, जितना दे हन उतना हम कऊ नाय हई। दीदी, वो एक बात कही। एके बात का कहबू? एके बात सुने, सुनू है तू कुछ? हाँ। का सुनू है? वही कहत रहिन हमसे, कपड़ा उतारे गए रहे। काऊ? वही उनकरे भतारे के नौकरी छूट गया। हाँ, छोटका देखत नाई हऊ, उनकरे भतारे के नौकरी छूट गया। जब इतना दिन एक में हम सबे हई। वही कहत हन कि अरे, सब कमात हन तो खर्चा चलबे करे। का हम चलउबे क्या खर्चा? तोहे मूर्ख देखात ही हम? और पैसा देत रहन कमाई कमाई, तो का खर्चा नाई होत रहा? तो और का, खर्चा तो होबे करत रहा। अब हमार भतार कमाता, कुल पढ़ाई लिखाई में जाता, तोहार खेती में जाता, और ओनही से तो खर्चा चलत रहा। दीदी हो, एक काम कर, अलगियाई दे। बात तो तू छोटका सही कहू, सोचे के पड़े यही बारे में हमका। लेकिन जौन बुढ़िया बा, और जौन हम तू उनकरे अगवा में आपन मोहटवा जौन लगाए रही थे। अच्छा, हाँ। सामने तो मीठी बनी रही थे हम सबे। कैसे कहब? एक काम कर तू, ध्यान से सुन, कौनो भी चीज होए, निरमा साबुन यूज करी, जाए के चोराए दू छोल लिहू। और दाल सब्जी कुल खाए ना आऊ, भातई भात खाली धरे रहो, ओकरे बाद अपने आपई कहीं। ठीक बा। हाँ, अलगावे बिना, ठीक? अब हाँ, अलगियाई देबू ना? हाँ। बूढ़ा कहीं अलगियाई दीन हमरे पतोहिया के। बूढ़ा ऐसे थोड़ा अलगियउबे। अगर अलगियाई देब हम तू ना, तो का होए कि अरे ओकरे चोट लग गत, इनका से एक महीना नाई रहा गा, इनकर से छितराई गए। अलगियाई दे। हाँ। न कबहू सेवा करी, न कुछ, अलगियाई। वही चीज ना हम कह रही, दीदी हम कहत ही ना, अब हम जानते ही तू सबे बुरा न मनबू, नौकरी छूट गए। अरे केथा भी नौकरी छूट गए, रचिक चोट ही लाग बने, वैसे टूट के जा ही सकत रहा, कहाँ बोरा ढोवे के बा? तो और का? ऑफिसिये में बैठ के टुक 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 करत रहन ना। अब हमार भतार अकेले कमाए, उहू के मना कइ देबै ने, कौनो खर्चा ना दे। और तहूँ अपने भतारे सरक देहे। ठीक बा। हाँ, माई के पैसा ना भेजे, अपने खाता में पैसा मंगाए, चाहे हमरे खाता में मंगाए। ठीक। हाँ, जो कपड़ा ध, और आजो से उनकर कपड़ा फपड़ा जिन धोए, आपन धोइहीं। बड़की आइन है, नौकरी छूट गया तो का मुँह बनाइ के लइके आऊ है? इतना देखे गए, देखे गए, वही दिन 20,000 रुपये दे दे। हम कहे, "चला जाए तो कमाई तो देबे करही।" तहाँ गइन छर्रा सुड़ाए के चली आइन। और देवर से पूछत ही, कहाँ गोलगप्पा के चक्कर में एक्सीडेंट होइ गया। अरे जिभिये बटोरे रही हो तू, मारा सत्यानाश कइ दिहिन। अब जुड़वाउब हमहू न। अब असली जेठान का होथिन, तोहई अब समझ में आए। इतना दिन त बहिन बहिन बनी रहे न, इन्हें जाना त ऊ खाली हमरे मुँहे पर्दा रहा। असलियत जनबू तब समझ में आए। चली निकार के खाए ली, बहुत तेज भूख लग गई है, आज लेटो होइ गयल है। ए, खाना निकार तो अबे केहू खाए ना आई बा। तो का बे छोटका, हम तो रोज ऐसा ही खाई थे ना। का छोटका, छोटका के है वो? काहे, का भयल? एक तो तार भतार कमात ना आई बा, ऊपर से खर्चा कुल दीदी देखाई, हमार भतार देखाई। अच्छा, तो ई बात ह। अबहिन केतना दिन भयल छोटका, अबहिन तो बहुत प्यार से कहत रहू है। का छोटका छोटका कहत हऊ है? हम जात ही दीदी से कहब, ऐसे बोलबू हमसे? जा दीदी कह दे। हाँ, हम जात ही दीदी। हम जात ही दीदी से कहब। जा, वहाँ दीदियो तोहे अगवाई देही। ए दीदी, देखा तू छोटका के, रचिस खाना का निकाले लागी, हाथ पकड़ लीन हमार, खाए ना दीन हमके। अच्छा? हाँ दीदी। ऐसे कीन है? हाँ दीदी, ऐसे कीन है उ। हम काली हम जाती अब बड़की दीदी से कहिला। अच्छा। हाँ। हे छोटका। उनके समझा दे दीदी, उ बताओ ऐसे हमार हाथ पकड़ लीन है। का हवे दीदी? बैठे। का? तोहे कह रहे खनवा कुल खाए के और जौन बचे हौदी में नाई दिहू न, त का करे धरे रहू इनका भी जा? ऊ दीदी धरे नाई रहे। का कहू दीदी? हाँ, सही कहे दीदी, बिल्कुल सही कहे। तोहर भतार कमाए न 15 दिने ला ऐसे सोवा रहे नाटक कइके, और तोहू वैसे मुँह बनइके, हमरे भतार कमाई कमाई लिया के दे, हम तोहे चपाई। दीदी, 15 दिन में बदल गइलू तू। कैसन 15 दिन? धीरे धीरे एक महीना होए वाला, खाली पसरा हन, खात हन, हगत हन बस। और हम कमाई दे, ई कमाई दे, कहाँ से कोई खर्चा चले? हम सब डार हिलावत ही क्या? 20,000 दे रहे, उहो गंवाई चली जाऊ। दीदी, अबहिन उनकर हालत देखा तू ना, उ नौकरी करे लायक हउवन? त का करी? मुँह चलावे बिने नाई बीमार हन, नाई हड्डी टूटी मुँह चलावे बिने। दुनो बेला इतना इतना खात हन। तू तो कहे रहो दीदी कि हम देख लेब कुल। हाँ, त कहे रहे, त कहे रहे, हम नाई जानत रहे कि नौकरियो छोड़ के बैठ जइहीं। त नौकरिया करियन दीदी, अबहिन जरूरत, अबहिन संभार दाने। हम न संभार पउबे छोटका, इतना हमार भतार नाई कमात है। 10,000 रुपुल्ली कमात है, उहो पढ़ाई लिखाई लड़कन के देखब कि तोहार। दीदी, तू इतना निक रहू, कैसे इतना बदल गयो दीदी? हम निक कभऊ नाई रहे। उ कुल देखावा रहल, इतना प्यार करत रहल। हाँ, कुल देखावा रहा। तोहसी और उहो निक, बड़ा नगद तोहार करतब जंगर चट्टी ने एक नंबर का। दीदी, आज तू ऐसे काहे बोलत हो? के कहाँ जाए बतावा, के देखी हमरे लोगन के? ढकेल के गिराई देबू का, हिलाई हिलाई के? कहाँ जाबू, हम का जानी कहाँ जाबू? इतना काहे गुस्सात हो दीदी, कवन गलती भय हमसे? नैहरे मिनत 20,000 लइके दौड़ी जात रहू, मुँह फोर लिहू, कौनो नैहरवा वाले तोरे थुकई तक नाई आन एक्सीडेंट बा। त नैहरवा वालन के पता कहाँ, के बतौले, केहू बतौले फोन कइके? केहू बतौबो ना केस, उनका नाई ख्याल बा, हमार बिटिया आवत रही 20,000 लइके डगरे मरी की जी पूछी। तोहरे माई बाप के पूछेन, खाली पैसा के लालच। सब ही पैसवा पे मरत है, चाहे तोहर माई बाप होई, चाहे हम दुनो जने होई। ई पैसवा ना रहे ना, तो केहू तोहार ना होई। दीदी, ऐसे मत कहा। जब सिमिया टूट गइल रहल है, तो कहाँ से माई फोन करती ना, माई के लगे हमरे नंबर रहल है। देवर के जगह तोहार मुँह फाड़ गया होता ही ना, तब नगद रहा। उनका खियाई जियाई लेइत, लेकिन तोहई न खियाई जियाई पाब। तोहार पेट अपाड़ भमई। देखे में पातर हऊ, इतना इतना हिंचत हऊ। हे दीदी, कुछ दिन के बात है, संभार ला, ओकरे बाद इनका नौकरी लग जाई, त ई तो खुदे ला। कहिया नौकरी लग जाए? जब बॉस हरक देस, नौकरी न लगे, कहाँ लगे? जला जब लग जाए, तब लग जाए, देखा जाए। तो दूसरे जगह करिए दीदी, फिर लाला आपे के नहीं दिए दीदी पैसवा। हमें न चाहे। जा वहीं उनसे बतिया और हटा हमरे सामने से। हे, ये रखे ती ही कम रहा। का रे, नहीं रखबे? हम नहीं न रख पाऊ, हम अपन खुद कर लेई, इतना ही बहुत बा, नहीं रखी चली। वाह दीदी वाह, अब तक तो सुनले ही रहली है कि बनले पे सब होला, बिगड़ले पे क्या हो ना। आज देखाऊ देलू है, 15-16 दिन में तोहार आपन रंग पूरा देखा देलू है। तब का करबू? करबू का? जब तक हमार आदमी कमाए कमाए डाला है, धैलू है, तब तक हमहू निक रहली है, हमार आदमियो निक रहल है। और कुछ काम करे जाए तो नाही छोटका, नाही छोटका, कुल कह लेत रहलू है। हमहू सोचत रहली हमार जेठान ना, हमार सग दीदी से बढ़ के तू हमरे खातिर हऊ। चला ठीक बा, अब जा। आप का बैठी हो? तू छोटका बहुत बोलत हऊ ने, बोल ला। एक दिन तोहरो भतार जब कमाए के ना देई ने, तोहरो साथे ऐसे करिहे। हाँ, जा, जा। अबहिन इतने के बादो तोहरे आँखी के पट्टी ना खुलत। देश के माई बतावत हईन कुल, देवी हईन, भागत हईन अब ऐसे। जौन हमरे साथे होत है, उ बतइबे करब हम। हाँ, ठीक बा। हाँ। तोहार भले नाई भय, ओकर तो होबे करब। खाली पैसवा के मोह रहल दीदी, हमरे लोगन के जेरा के मोह ना रहल तो के। बने सब पूछत है, बिगड़े केहू नाई, सुने नाई हऊ। जब नोट आवत रहा, देवर हमें देत रहन, त हमें बड़ा तू सब नीक लागत रहा। अब हमें दुई के दुनो जने केथऊ लाए नाई लगत है। उ तो कहावत रहा दीदी, लेकिन तू तो आज सही कह दे। छुआ जिन। नहाए फाए नाई हऊ, 3-4 दिन छुअत हऊ दीदी के। मलच्छी नेस। इतना चोट लाग बा दीदी, है कुल पूरा हल्दी प्याज बांधे, कैसे नहाई बतावा? हाँ, तो तबे कहत ही जिन छुए ना, कैसे नहाई? ए दीदी, उ कहावतिया मत सही करा हो कि बनले पे सब, बिगड़ले पे केहू ना। हाँ, तो सही होई दे ना। हम ना दे पउबे, हम ना कह पाउब, जा अपन देखा। सोची सब दीदी, टोला मोहल्ला सब का कही कि जेठनिया और देवरनिया में इतना पटत रहल है। कब है दीदी? हेलो, हाँ सैया, तू ऑफिस से जल्दी से आवा, जरूरी काम बा। चाहे जवन होई, गाड़ी मिले चाहे ना, तू जल्दी से चाहे जैसे भागत भागत आवा, हम ना जनती। ये तोहार भैया देखा आफत करे बाटइ है। हाँ, जल्दी आवा, बोलाए है ओनहु के ना, फैसला होए आज। कह देबे उनका पैसा होए मिठाई, ओ तोहार धोवई, उनकर भाई हन, हमार का हन? हम बिसरी नाई है, हमरे नैहरे हमार माई बाप बीमार रहन, न देवर गहन, न तू गऊ, बिसरी नाई गई है। तो दीदी, आप गयल रहनी ना, आप त मना कइले रहनी है। हाँ, तो हम मना करत, अबो तो मना करत है, तो चली जा, का कपरवा बैठी हऊ? अबो तो मना करत है, तोहार पेट अपाड़ भव हमें बिदत जा। ठीक है दीदी, हम जात हई। हाँ, जा। जा दे रे छोटकी गईन। और का, हम सब इनकर गुलामी करब का? भले बा हम अपने में नाई लिए, नाई तो हमें खूब काम करे के पड़त। तब का, देखत हूँ ना, हे कह दे, हो कह दे, हो कह दे, दौड़ाए रहत हिन। सबके चली कपड़ा धोई, अब हम अपन कपड़ा धोई लेबै, एनहु के चली कपड़ा धोई, ओनहु के कपड़ा धोई। हाँ, का जरूरी लाग बा? ऐसे बढ़िया अपन अलगे बनवाए खाए। हाँ, जाए दे, अब आजू से अलगई रही ही, तबे त हम बात कैले है। बहुत इतना दिने से छटका छटका, छटका छटका करत करत मोह पिराए लाग रहा हमार। सोचत रहे कब डैनिया के मार देई दुई हाथ। इतना जान नाटक कुछ दिना होत, इतना दिना नाय। अब इतना दिना छोटका छोटका करत आवत अही, उ तो पैसवा के मोह माया रहा। ऐसे एक दइये देख, 4000 दे रहे हैं तो देखे रहे ना? हाँ। हाँ, ऐसे ही करी थे हम। अब इनका नौकरी एकदम छोड़िए, एको रुपये हमरे लगे ना आते, इनका रख के का करबई हम? अचार नाऊ, जो पानी लियाओ, थमा मूड़ सनक गा। ठीक बा। पानी पियाओ। तहूँ औकात में रहे, नहीं तहूँ दुई लात मार के ना अलग कइ देब। पानी जल्दी से लेके आओ। अरे, सैया के फोन इनका करे चला आवत, अबे का करे लागेन? हेलो, हेलो, कैसे तू बोलत है हो? हेलो, का कहा? हे भगवान, ई कैसे होई गया? का होई गया हो अचानक तोहका ऐसन? का भा दीदी? अरे का भा पूछत है, देखत नाहीं है मेरे भतारे के लगवा? अबे पूछत हइन का भवा? कैसे लाग है भैया? जो पानी उनी लियाओ। भागत आवा, कितना भागत भागत आई, तोहार सबे घरे के चाही, हमें समझई में नाहीं आवत। का भवा, कैसे तोहे लग गए, तना खून निकलता? कैसे बताई तोहे कैसे लग गवा? तार बंगला नाहीं बिगड़ा? बंगला नाहीं बिगड़ा। पिए होबा तू? हाँ, कहिए पिए रहे रे? रोज तो पीबे करत है, आजो मार ले होबा। तइन फोन करके कहे, चाहे जैसे भागत बारात आवा। मुँह फोर लेहन झट से। जुड़ाई गई ना है, ये भागत होए भतरा गाड़ी। एकरे भतारे के लड़ा रहा ना, तो हमरो भतारे के मनाई जुड़वाई दे। तब चुप रहबे कि काव चुप रही? कुल ही के वजह से भवा, जानी ले। मनावत रही ना एका, आज सबेरे हम केथा बिन तोहे जाना बोलाए है। आज सबेरे इनका कहे, "तू आपन आपन खर्चा देखा, हम ना देखा।" त मनाएस ना, भाग ही देहेस, हमरे भतारे कैसन होई गे। ले जुड़ाई गे रे, करे जोग तोरे ठंडक मिली गे। चुप रहते, तोर किचाइन सुन के मन कहा, तू ही मर गे रहो, तब ठीक बा। हाँ, किचाइन सुन के। तोरे किचाइने से ती भा। हमरे किचाइन से भा, ओकरे किचाइन से भा है। तहिन कहे आवा चाहे जैसे, कितना जल्दी मनई करे, हम तो कही क्यों निपट गया। ले आओ रे पानी जल्दी। पानी पिए जुड़वावत है। पिया। दीदी, बहुत खून निकरता। हाँ, पी ले, जुड़ाई गया ना। तोहई सबे ना कला से नाई रहे दे तू घरे में, कुल हमरे भतारे पुतरी आई। देखा, तोहरे सब एक झंझट, तोहार और उनकर। खाना लेत रही त का करे छोड़ ले हे? उही के वजह से तो कुल बवाल आई भवा है। हाँ, तू बहुत नीक हू। कहाँ गई, ओका बोलाओ। हियाँ आवा। जा बोलाउबू, हियाँ आवा कहत हूँ। बोलाइ लिया बा, ओकर करेजा अब जुड़ाई, छाती पे बैठाई ले अब। ई का भे भैया? ले जुड़ाई जो, तोरे वजह से तो कुल होइ गे रे नास पिटनिया। अब दीदी, अब हम का अरे किए? का दीदी दीदी करे हऊ है? मनावत रहू ना, हमरो भतारे खोजे तब जुड़ा। नाहीं दीदी, हम काहे के मनाई? काहे ना मनाबू? हमार जेठ हवन बड़ा, हम कैसे ई कुल मनाई दीदी? काहे ना मनाबू? तोहरे आदमी कहि दे सुबेरे त एक मारा मनाऊ चुराऊ, हमरो खाई ले गए उ आदमी के। नाहीं दीदी, हम कुछ ना मनाए। अबे उ घरे बैठी ही, ला चलाऊ खर्चा, नैहरे वाले के बोलाई ले। अब कैसे जइही ड्यूटी पे? एक अंगुरी सरक गए पूरा। हे भगवान, हमरे लगे त पैसो नाहीं ने, जवन जुटे के धरे रहे, हम त झुमका लइ ले। और तू का किहे हऊ अपने पूरे जिंदगी में? झुमका, हार, ये कुल त बनवाए हऊ। ए दीदी, हइला हमार सोने का काने में का ना, एके बेच के भैया के दवाई कराए दिया। अगर और पैसा के दिक्कत होई त हमार और गटई में का ना, मुँहो दे देब तोके। देखू, एक हे आपन मुँह देखा जाए शीशा में और एक हेके देखा। कुल त कहीं ना, कुछ छोड़ू ना है। और आपन गटयू में एक निकाल दे त काने में एक दे देहेस। तू का दिहू? उही के पैसा पावत रहू, उही के पैसा ओके देत रहू। का हम देत रहे कमाए के, ओके देत रहू का तू? एके ए बहिन जौन आपन हारव और कानों में निकाल तोहे देत आइन, और तू उन्हें का दे दिहू? उन्हीं के पैसा उन्हीं के देत रहू कि हम देत रहे कमाए के ऊ देत रहू? देखू दीदी, आपन वो काने में निकाल के दे दीन और तू उनका गलत समझत रहू। कौनो बात ना छोटका, इतना मत बोला दीदी के। दीदी हमके मनतो तो रहीन है और बड़ी रहीन तो इतना बोली दीन तो का होई गए? दीदी दिल के बहुत अच्छी हैं, हम जानी थे ई बात के। हम तो समझो? जानते ना रहे तू इतनी नगद होबू। दीदी कौनो बात ना न, भैया के इलाज कराओ, जितना पैसा लगी कुल हम देब, ठीक है दीदी? और ई जौन जितना हमरे पास गहना होई हम कुल दे देब, कुल बेच के तू भैया के दवाई करा दिहा। अब ई जवन देन है ना, कौनो परिवार सदस्य अगर कुछ कहे हैं तो तू अहू खाली। काहे भैया ऐसे दीदी कहत हन? दीदी तो बहुत अच्छी हैं। दीदी खाली गुस्सा में वो दिन हमके बोल दे रहीन भैया, और वो आपके बतैबो ना कहीं पूरी बात, और आपके ही हाल हो गयल। ए छोटकी, हमका माफ कइ दे रे। तै छोट होई के तोरे लगे एको रुपया नाय ने, तबो तोरे लगे करेजा बा, लेकिन हमरे लगे लाख रुपया भरी रहे, जब करेजा ही नाय ने त का मतलब बा? हम तोका समझ नाय पाए छोटकी, हमका माफ कइ दे। एक परिवारे में ना अगर एकता नाय रहत त कौनो मतलब परिवारे के रहिन नाय जात ही। और आज हमरे मनसेधू की हाल बनत खाली हमरे वजह से भवा। अगर हम तोहरे आदमी के दुख दर्द समझे होती ना त आज हमरे संग ना होते, भगवानव देखत रहतेन। ए दीदी, तू इतना काहे दुखी होत हऊ? ऐसन कौनो बात ना। फिर तू हमसे काहे माफी मांगत हो? हम खुदे छोट है, तुम्हार बड़ी बहिन हो, उन्हें जेठान ना। मानत है छोटका, लेकिन वही दिनवा खाली खाना बिदे इतना बवाल कैले और तू आपन काने में के उठाई के देत हू। का तू हमसे पैसा कौड़ी थोड़ो मांगे रहू? खाने पिए के वजह से हम तान ले है ना। कौनो बात ना दीदी, बड़ी बहिन रहू, इतना बोल देउ तो का होई गे? गलती होई गे छोटकी, हमका माफ कइ दे। बे दीदी, तू हमसे माफी मत मांगा ने, छोड़ा, जौन होला तौन अच्छे के लिए होला। तू इतना दिल के अच्छी हो, हम जानत रहे हैं। तो दिल से कौनो बात ना, अगर देवरो के तबीयत खराब बे न होक बा, हम सबे कुछ न कुछ करा जाए ना। हाँ दीदी। अगर पति इतना दिन खियाई सकत हन कमाई के, त का पत्नी ना कइ सकतीन? काहे ना दीदी, हम लोग कमायल जाई। तब का? हाँ। न कतौ काम मिले, घरे घरे झाड़ुए पोछा कई जाए, लेकिन कई जाए। हाँ। तू दीदी। सबे आराम करब कुछ दिन। दीदी, गलती होइ गई, माफ कर दे। तू काहे छोटका ऐसे बोलत हो? कौनो बात के का काने में एक लइक बेच दे तू न। देखा देथिन। काहे न देही? तै मांग ले। अब बात परी बात देत आहिन। ना दीदी। नहीं इतना देतीन। दवाई कराई दो। आज पता चल गया, तू सबे हमार देवरानई नाई, तू सबे यही घरे के लक्ष्मी हऊ। कौनो भी दुख पड़े पे तू सबे जब गहना गुरिया उठाई के दे देत हऊ, तोहार हम सुहाग न छीनब छोटका, ला। नहीं दीदी, धई ले। बहुत पैसा रखे है, कौनो दिक्कत नाई, ला। हम काने में के बनवाए है न, उहई बेच देब, तो का तोहार मंगलसूत्र थोड़ो बेचब? ला छोटका, एका तू पहिने रहा, और तू आपन काने में के पहिन ला, कौनो बात नाई। तोरन की चाइन खत्म हो गयो हो, तो लियाओ चाय साय पियाओ। तू आराम करा। चाय डॉक्टर मना किए हैं न भैया, चाय ना पिए के हो। उन्हें मना किए हैं, हमें ना आए। हाँ, तो आपक तो चोटिया लाग बा। दीदी। जा छोटका, बिना चीनी के चाय बनाई दे। ए दीदी, अब नान गुस्सा करबो हमरे ऊपर? नाही, कभो नाही। अब जैसे हम पहिले रहे, हम वैसे ही रहबई। हाँ दीदी, हम लोग आज हमार तू सबे आँख खोल दहू। दीदी, चला जाए, चाय बनवा जाए। हाँ, ठीक है, चला चला, हम बताई कैसे बना खा। हमसे चाय बनाई लेते हैं। चला। हल्की चीनी डाल के बनाओ। ठीक दीदी। जा। हेलो गाइस, वीडियो आप सबे के कैसन लगा, आप सब कमेंट करके बताइही। और जे जे नया होइही, सब्सक्राइब कर लेही, लाइक करके ही जइही। और ई वीडियो यही पर्पस से रहा कि बने पे सब रहत है, लेकिन जब आपन बिगड़ जात है तो केहू नाहीं रहत। एग्जाम्पल में जैसे हम रहे, इनकर जब बना रहा तब हम पीछे पीछे लुक लुकात रहे, जैसे ही इनकर नौकरी छूट गई, इनकरे आदमी के, वैसे ही हम मतलब रिश्ता तोड़ देहे। समाज में अक्सर यही होता, यही के नाते मोटिवेशनल पर्पज के लिए ही रहा कि आप सबे ऐसन न करिही। जब अच्छे दिन में आप सबे खड़ा हन, तो बुरे दिन में आप सबे कुछ दिन साथ देही। अब देखा, इनकरे जब आदमी के बा, त हम साथ नाई देहे, लेकिन इनकर इतना बड़ा करेजा रहा कि हमरे वो आदमी के संगे भा, त ये आपन कुल दे बिना तैयार रहिन। अब अगर हम दूसरे के बारे में बुरा सोचब, त हमरे संगे बुरा होए। ई चीज के एग्जाम्पल आप सबे देख लेहन। और हमेशा प्यार से इंसान के जीतल जाला, कभी भी दुख से ना। काहे से दीदी इतना गुस्सा कैले रहनी, अगर हमहू गुस्सा हो गयल होई तो फिर कैसे होत? यही ना। चला, वीडियो के एंजॉय करत जा, लाइक, कमेंट, शेयर करत जा। मिलब नए वीडियो के साथ, तब तक के लिए नमस्कार। Bye bye.